से भवा मोर बियाहवा, मोर करमवा फूटि गा राम। करमवा फूटि गा राम हो, करमवा फूटि गा राम, जब से भवा मोर बियाहवा, मोर करमवा फूटि गा राम। हमरे नैहर के सपनवा सब माटी मा मिल गा राम। 10-15 दिन से हमरे बुखार धरत रहा, यही करे डरे नहाए धोए के मारे हम नैहरे चली गए रहे। हियाँ बिना नहाए खाना नाहीं बनत रहा, एकरे मारे हम चली गए रहे नैहरे। ठिकाए जाबे तो अउबे। हियाँ बहिनी भैया रे सबरे नहाए के तो खाना बनत रहा, यही के मारे हम अपन चली गए हैं। जैसे बुखारे से आराम भवा, काल अपने भैया कहेन, "भैया ले चला हमका छोड़िया, नहीं के धारा में पढ़ाई लिखाई कैसे जाइए, यहीं रहबे तो।" अब सबरे से बहिनी हमरे जीव का खैया से चालू होइगा। हमरे एक जनी जेठानी है, का जनी कहाँ निकरी गई, घरे में गएन देखेन कुछ हइये ना कि लाओ खाना दाना बनाए डाई। यो ना कहीं हमरे जेठनिया को लाओ, अरिये बगलिया से मांग के दे दी, एटनिया बनाई ले, संझवा के अपन बजरिया से आए, नहीं कुछ होबे करे। यो ना सोची बहिनी कि इतना दिन से बुखारे से परेशान ही आए, कल ये आई ही और आज घर छोड़ के हम चली जाई। अब सब छोड़ के चली गए हैं, जैसे मन करे तैसे हम बना के धरी। बे मेरे जने बूढ़ा आए, आई जाइए तो हमारे जीव का लगी है। ये खाना ना आए बना, बूढ़ा हमारे आए, वो खाना बनावा हियारा थे। यो ना कि लाओ घर में जो ना देख ली, लाओ खरीद के धई दी, दराई पिसाई के धई दी। बूढ़ा हमारे आई गई, खाना ना बनावा पाई, तो हमारे जीव का खैयस करिए। आन कंडिया ये देखे, कंडिया अच्छा ना घुराने। यो ना कहीं, एक तो जनी कि जरा ना कंडिया घुरवाए ले। जो आसिक खुला है कंडिया, कम से कम घुरा जाए, लगाओ तो हो जाए। आन देखे एकदम पानी भरा है। बहिनी भैया रे, अब्बे हमार बूढ़ा हमारे जीव का लगी है, अब्बे हमारे का कर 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 लगाई है, चार बात सुनाई है, गारी आयु दिया थी। दुइ जनी अपना घर से चली गए हैं। हे दखिनाही। हाँ अम्मा, का है? ये का करत है? घर देखत रहन, देखावे ना गई, का करत है तू? ये कंडिया लई जाए आई रहन अम्मा, खाना बनावे के टाइम। देखत आई सब वो दिया एकदम झुरानी नानी अक्का। अब आई तो खाना ना बना, कंडिया देखे आई है, तो खाना कब बने? तू तो जानती नहीं है अम्मा कि हम कलिए भाई नैहरवा से आए ने, और घर में कुछ हइये नहीं, तो का बना के दे दी, सजन कंडिया लकड़िया लेके चली धरी। का ना हमारे घर में सब उच्छिन होइगा, केहू बनावत ना देखेन तो सोचेन चलिए मैं ना बनाई। वहाँ गएन देखेन तो कुछ हइये ना, ना चौरा ना, ना तेला है, ना नून ना, ना मिर्चा है, का बना के दे दी? का बात है, चौरा ना, ना? तो मटकी भतार काटी के कहने कि चाउर ना है, बता दू, बोरिया भर के दे दू, और जौन दिन चक्की वाला है, डरा देबे, लेकिन भतार काटी सुनी सुनाए। अम्मा, हम का करी, जब कुछ हइये ना है ना, रहतन तो सब भर के ऊपर के धरतन। कलिया आन, कलिया कुछ देखबे ना भइल। अब आज देखत है कुछ हइये ना ना। तो उहे रोटिया नित्ता बना के धई दी, अपन अचारे अचारे से खा लियो सब भाई। अरे तू रोटिया बना के धई दे तू, अब इतनी जोर भूख लागी हम का खाई? इतने दिन से जानती अम्मा तू कि बुखार हमरे धरत रहा, लेकिन तबे हिम्मत करके उठ के कहन ला बना दी, केहू बनावत ना है ना। लेकिन जब कुछ हइये ना है ना, तो हमरे गलती है सब। तो हम घरे मिल गए ही और खाना ना बनाए तो हम इनके बराबर हइये। और दुइ जनी का जनी कहाँ अपन चली गए हैं। कहाँ पे गए, कुछ बताया था कि ना गए ही? घर में तू देख रहा था, तू का करके कहाँ जाती है? हमका कौन पता अम्मा, कहाँ के गए हैं? जाए के आज देनो दुइ जनी भतार काटो को बताई। देखी तो कहाँ बाटी? हे अम्मा रुका, महू चलत ही। हे अम्मा रुका किंची, हमहू चलत ही। हे ललकी, ए मोटका जिज्जी, कहाँ गए रही ललकी ते? यही बैठे बैठे कब्बे से लखत ही, का जानी कहाँ चली गई। यही बैठे बैठे सोचत ही कि दखिनाही कल ही आई, आज ललकी चली न गई हुए नैहरवा। तनी देर होइ ये, कहाँ रही ललका तू? का करे लागी? तू ना आए मोटका जिज्जी, नहीं पंडिताइन के पतोहिया वीडियो बनावत रहे, वही देखे लागेन। हम सोचेन कि देखी कैसे कैसे बनावत, हम कैसे बोला जात है। वीडियो बनावत रही पंडिताइन के पतोहिया, पंडिताइन कहूँ से आई गई और पंडिताइन देख ही गई, उनके घरे खाना दाना नहीं बना रहा। अब दुनू जनी सास पतोह में हुआ ही दिया लड़ाई। उनका पतोहिया गुस्सा के चली गई नैहरे। अब बूढ़ा अपन बनावे खाए, अब बनावत रही, बनावे देवती, बनाई लेते तो खाना वाना बनउबे करते। वाह रे ललका, तू ये देखत रही हो, तू दूसरे के झगड़ा लड़ाई देखे गए रही। मोटका जिज्जी देखे ना गए रहे, आवाजिया जोर जोर सुनात रही, तो कहीं जाई देखी का मनई खूब बोलत है। वही बहरवा निकरन तो देखे नहीं। ए मोटका जिज्जी, हे, उ का चुल्हा धरे है बनत है? ललका, उ आलू आ धरे ही चुरई का, चलत ही कचालू बनावे। हे मोटका जिज्जी, थोर के हमहू दे दू, एक कटोरिया दे दू, हमहू खाई लेबे, खाए पनिया पी ली। अरे बहुत जोर भूख लागी है मोटका जिज्जी। तुहिन कही तबे तोरे साथे आए ने। हमर मोटका जिज्जी, थोर के दे दू कचलुइया, खाई लेबे हमहू। हे ललका, पहले जा चुल्हा के तरफ बारिया बुताई गा देखा वा। यही तब तक हम खेतवा से हरियर धनिया ले आई, बिना हरियर धनिया कचलुइया नीक नाय लगते। तब तक तू आलू वालू चुरई के निकोल उकोल के धरे रहा, हम तू खाई लिया जाए। ठीक है मोटका जिज्जी, जा धनिया पतिया तू लेहे आवा, और हम मसाला पीस देबे, आलू ये चुरई के हम कचालू बनाई के धरे रहबे, हम तू खाई लिया जाए। अरे तो ललका, यही खड़ी रहबू, जाबू चूल्हा को लगा? कब्बे से देखत है चूल्हा तरे बुतान है, हमें उठे में परेशानी होती है, और तुम्हें देखें तो सोचन कि ललकी कह दी जाए बारी आवे चूल्हा। चली गई झगड़ा देखे, झगड़ा देखे पे 1 घंटा बाद लौटी है, तो अब यहाँ खड़े खड़े कहती है कि दीदी हमका कचालू दे दे, का दे दे, का दे दे। अरे खाए के रहत है तो मनई दौड़ दौड़ कई लिया थे जल्दी जल्दी। अच्छा ठीक है, जाते हैं मोटका जिज्जी। मटकना, तू यहाँ बैठी है के? ये हमारे बगल चूल्हा का धरे है बनत है? वो अम्मा कुछ ना है, आलू ऐसे धरे है चुरई का। बहनी भैया रे, हमका बिगड़वावत है, ये सब जनी हियाँ आके बैठी हैं। सोचे कि ये नहीं बिगड़ी जाए, नहीं बोली जाए। अब ये माँ मजा लिए, अब हम इन पे मजा लिए वहीं पीछे खड़े खड़े। ललकी नहीं बना लाई यहाँ। ठीक है, घरे कुछ काम धंधा ना करे का, तो अपन अलग हो जा, अपन बनावा खा। अम्मा अलग न करा, हम अलग न रहबे। हम तो ऐसे घूमे टहरे चली आन, मेरे भूख लाग रही है, लुए दे देन चुरे के बस, और कुछ हम करेन ना अम्मा। नहीं मटका भतार काटा, तू अलगे रहा, अलगे अपन लगे भगवान बदली अपन बनावा खा। मटका जिज्जी बहुत होशियारी लगाए रहे। का अम्मा, का एक बार बनाती है? अरे ललका भतार काटो, का आए चुराती है? का बनावती है? चूल्हा लगे तू तो बैठी रही हो। अम्मा कुछ हम बनावत ना रहने, और मटका जिज्जी कहन कि अलुइया दे दे चुरी जाए, और कचालू बनाओ तो तुहू के दियो। देखा ललकी भतार काटी हमका फंसाइस। नहीं अम्मा, हम कुछ कहे ना ललका के बनावे का। तुम देखी ललका चूल्हा के लगे बैठी रही, अपने अखिए देखी हो ना। हमका तो देखी यही बैठी रहे अम्मा ना, ललका तो चूल्हा के लगे बैठी रही। ललका हमसे कही, अम्मा, चला हमार तू कचालू चुरे के खाई लिया जाए यहीं बनाए के। और दखिना बूढ़ा है, झुराए घरे। रुक जा के ललकी भतार काटी बताई। तू अलग हो जा, ललका अलग हो जा, अपन बनावा खा। नहीं अम्मा, हमका अलग न करा, हम तोरन साथे रहबे। हम तो सोच के आयन कि बुढ़िया बिगड़े, ये दोनों अलग हो जाइए, लेकिन ये दू जनी अलगाबे ना है भाई। रुक जा भतार काटा, तो जबान बहुत चले लाग, रुका बताई तो है। दखिना हमका बचा लिया, हमका बचा लिया दखिना, नहीं बे बूढ़ा हमका मारबो करी है। हमसे का कहती है ललका, तू तो मटका जिज्जी कुआरी बाटी, हमका तो खूब बिगड़वाई दो यानी, अब हमका कहती है बचा लियो। दखिना हम अलगे न रहबे, अम्मा बार बार कहती है अलगे हो जा, हम अलग न रहबे दखिना। देखत है ललकी भाग के दखिना ही के लगे चली गई, तो बच गए। अब हमहिन फंसे नहीं, हमका फंसाए दी, देखा। चली बुढ़िया कौनो जतन खुश करी, ललका जब अलग न रही तो हमहू न रहबे। हे अम्मा, अब जौन काबू करे के अम्मा, तीनों जनी मिल के करबे, अलग न कर अम्मा। तीनों जनी जौन करे के रहे, एक एक काम बांट के कर लेबे अम्मा। सबई हंसी खुशी सथवे रहब अम्मा, तीनों जनी मिल के टहल कर लेब, तुम्हें कुछ करे के ना पड़े अम्मा। अब तो खुशी हो जा अम्मा। चलो ठीक है मटका, सबई साथे रहो। का हम सोचत है कि अलग अलग रहो, सथवे चाहती है सथवे रहो। ललका तुम यही बात खुश हो जाओ। अम्मा मटका जिज्जी के माफ कर दी, अब तू जाना माफ कर दी।